अरे हिया देखउ, बड़की जिज्जी के केतना गुदुरी लाग है। अउ एक दिन हम कहेन कि चली बड़की जिज्जी तोहरे खेते टहरे आवा जाए, तब कहती का करे जाबो, हमरे खेते में कुछो नाई है। बतावा हाल, कैसे कैसे गुदुरी के फरा है, बड़े बड़े मोट मोट छेमी। ई कवन गुदुरी हुए? जान परत है करिश्मा गुदुरी हुए। हाँ, करिश्मा गुदुरी बहुत मोट मोट फरत है। कैसे लाग है, देखत ही इतना नीक लागत है। आज हम एक तसला तूर लइके जाबे बड़की जिज्जी गुदरी, होई चाहे जवन देखा जाई। बहिनी, जाइत है बड़की जिज्जी के गुदरी चोरावे। आप लोग देखत हो, देखियो कोई चुंगली न खाए लियो, नहीं बड़की जिज्जी हमरे करेजवा से गुदरिया निकाल लिहैं। जाइत है एक तसला गुदरी तूर लेके जाबे, बढ़िया से निमुआना बनैबे, अब सुबेरे चाहे के साथे बढ़िया छौंक के दाना खाबे। अब आप लोग का खाए के होई तो कमेंट करके बतायो, ठीक है भैया बाबू। बहुत बढ़िया गुदरी बड़की जिज्जी के फरा है। ये शायद खेतन में है गुदरी, ताजा ताजा तूर लेके जाओ, निमुआना बनाओ, बहुत नीक लागत है। चार कवर बेस खाई जात है भैया बाबू, चाहे आप लोग बनाए खाए के देख लिहो। जाइत है तूर लेवे हाली हाली, नहीं कहूँ मोटकी आए जाई तो मारी हमार भंडा बैठ जाई। हाँ, नहीं तो हम जाइत न हाली हाली एक तसला गुदरी तूरब भारी का। तसला तो लायन ना है, जैसे तूर के गोलिया लेबे, बस अब कुछ में भर ले जाबे, चाहे धोतिया कचरा में भर ले जाबे। अब बढ़िया दाना निकोल के और निमोना बनाए, खूब चटकारे खाए। आहा, खूब नीक लागी खात। अतना गुदरी फरा है कि देखे नीक लागत है, बहुत नीक लागत है गुदरिया बड़की जिज्जी के। कि जानी कौने बिलाग से लाई, इतना नीक बिया पाई गई। अरे ई के हुए दादा, कुल हमार गुदरिया तूरे डारत है। अरे हे भतार काटिए, ई कौन हमार गुदरिया तूरत रे? हाली हाली तूर के धइली, नहीं कहूँ कोई आई जाई तो पकड़ जावे। ई तो जान परत है दखनहिया हुए। ई कवन हुए लटकी कुल तूरे लिए थी? बतावा बहिनी, अबही हमरे हाड़े में गुदरी परबे नाई की, एको दिन बनैबे खाब नाई किहन। यह भतरा काटो आई ही चोरावत ही चोरकट्टी निया। रुक जाओ तू भतार काटो नहीं के, रुक जा, चोराई लियो तू। अरे, ई के होय हो, ना डर लागत है? ई हमरे खेतवा में लग के तूरत ही गुदरिया बा। ई इतना महंगा गुदरी होय, हम तुहिन खाती? हाय रे हमार मैया, बिलाक से गुदरी लाए के बोएन है, कैसी आई नेउराए डाँड़ तूरे लिए थी। अभी एको गुदरी मुँह पर नाई बरा है हमरे। ये आई चोरावे सरभक्खी नियम नहीं के। सरभक्खी लगाई दिन खेतवे में हमरे, नजर मार दिन, डीठ मार दिन, बतरा काटो नहीं के। आई ही गुदरी चोरावे, रुक जाओ तू हरामजादो। अरे भैया बाबू, ई भतार काटी दखनहिया तोर सबसे कहिस रहा कि ना बतायो? हाँ, बताए रही चाहे तुहन सबका भैया बाबू, देखत रहे हो कि गुदरिया तूरत ही, आप लोग चुप्पे रह गयो, नाय बतायो। अतना महंगा बिलाक से बिया लेके आन है, बोयन है, देखो कैसे तूरे लेती। आप लोग नाय बतायो भैया बाबू, कमेंट करके बताए दिया करो, कोई गलत चीज देखा करो तो। अब हम खेत में नाय आए पाएन, देखो कैसे तूरे लेती। ये आप लोग से कहिस रही भैया बाबू कि ना बताए, तब आप लोग नाय बताए हो, आप लोग के कौन गलती है? आज सब गुदरी तूर लेवे, कोई जान परत है कि पिछवा हमरे आवत है, लेकिन अब देखब ना बाझब, कुल हाली हाली तूर लेब। ई जैसे बहिरी, ई तूरे मगन ही भतरा काटे बहिरी, एका हम का करी? जाई घर से डंडा लेके आई, तब इन्हें डंडे डंडा पिछावे से मारी। कुछ लिहा है ही ना, ना बे भाग ली। आ उहे से भागिए ना, डंडवा डंडवा पीटब, रुक जाए हरामजादो। अरे चुप्पे, हमरे खेतवा में से भाग जाओ, भतार काटो नहीं के, ये डंडा